केतना लाल लाल टमाटर फरल बा ललकी के खेतवा में। एक्को जो टमाटर ही दे दे पिचासिनिया, पूरा पेड़वा लदल बा टमाटर से। अरे बाप रे बाप, एक्को नाई देती कि हलो जिज्जी खाए लेव। हाँ, बताओ, एक्को मिला जो सोचे बेचारी जिज्जी के बारे में, कौनो नाई सोचेलिन। जिज्जी वैसे दुबराई गईलिन आए। अरे इन्हने सहेली हुए कि दुश्मन हुए, हम तो अपने जन्म से ज्यादा मानत रहली इन्हन के। जनली नाई कि एकरे खेतवा में इतना टमाटर फरल बा। वो तो ना आइल होती घूमे तो नाई जान पउती कि इतना टमाटर फरल बा। लाओ जल्दी जल्दी तूर ली, अब आवे से पहिले निकर ली यहाँ से। मिले कहियो ललकी तब बतावत हईली ओके, बहुत बेइज्जत करब ओके मिले पहिले। कि मने हमरे घरा कौनो चीजिया फराला तो हम तो दई दीला, और फरल बा टमाटर खेतवा में तो तू काहे नाई देहलू? मिले पहिले तब बताई। अरे ललकी बड़ी महीन निकरि गईल, कान कहिया से इतना महीन निकरि गए रे, दखिनहिया के पानी पाइ लिए, जैसे दखिनहिया महीन है पिचासिनी है खटकिन है, वैसे इहो महीन निकरि जाती है। अरे का बताई, पड़ जालिन दोनों जनी सहेली, नाई त बतौती, कुल भर लई जाती तूर के। अब एकदम लाल होई गे बा टमाटरवा, फूटे लगल बा। अरे ई खराब होई जाई, फेंक दी, सरि जाई, लेकिन दी नाई कौनो चीज। आ हमरे कौनो चीज रहाला तो कहिला लइला खाए ला कौनो चीज। अरे केहू देवे क होई तो बताया, हम्मे चार पाँच ठो एक झोला टमाटर नाई दे सकत है। इतना कुल हरामिन होई गइलिन दादा, हमरे गउँवा के मेहररुए हमहीं दई दीला कुल चीज। अरे पड़ जाइला गँवार, अउ इन्हने पढ़ल लिखल बाटिन, यही के नाते हम्मे जवन पावेलिन पागल बनाए रहेलिन इन्हने। लाओ जल्दी जल्दी तूड़ ली, निकल ली यहाँ से जल्दी से। ए जिज्जी, बस रुक जाओ जिज्जी, बस तोहार आज एक नाई चली हमरे सामने, रुक जाओ, जाए के नाई बा। अरे बाप रे बाप, आई गे ललकी का। जौन टमटरवा चोराए के लेके जात रहलू, बाप रे बाप, इतना होई गेल बाटू चुट्टिन तू, ए चुट्टिनी हो। ढेर बोले ना, नाई तब्बे ही लथेर लथेर मारब, तहार कोई इज्जत बाकी नाई लगाइब ललका। अरे पड़ गईली अकेले, अगर दखिनैया हमरे सथवा रहत ना, तब तुमके हमने दोनों मिले मिलके मरती बहुत। ले जा मोटका गदइयो भैंसियो, जाओ, हुर लिहू। जौन एक थरिया खा लू बैठ के। कहियो पेट नाई भरला तहार मोटको, थरिया में 1 कुंटल भात रहाला हमेशा, जब जाइला देखिला तोहरे घरे। दोस्तों, अगर वीडियो पसंद आया हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें।